हाय ए मोरी मैया, दखिनहिया भला हमसे झूठ बोलती है। अरे बाप रे, बताओ ले हाल। देख लियो भइया, देख लियो, मने देख लियो, कल्हियाँ वसे हम कहेन है कि एक ठू हमें तनिका चल अपने खेतवा में से गन्ना दइ दे। अरे गन्ना दइ दे दखिनहिया, लेकिन जानत हो भइया, एकदम साफै साफ झूठ बोलत ही, भतार काटी साफै साफ झूठ बोलत ही, अपने चीजी का छुपाई लियत ही। अरे कहा हम चली आएन अपन से गहुआ के खेतवा कहीं कि चली देखी हमार गहुआ जामत वामत है कि नाई। अरे नया हुए गहूँ खेत देखा ना, एकर गन्ना देखित। बताओ ले हाल, एतना बड़ा फराड ही दखिनहिया, हमरे घर में जाए के हमरे घर के चीज मार के मांग के खाई लेती, हमरे मुँह में जीभ डारे रहत, डाल के खाई लेती हरदम। अब आपन चीज दिए दाई में करेजा फाट जात है। हाँ, बताओ, बताओ भइया बहिनी, आपै लोग बताओ, एतना सारा गन्ना बोए ही, बताओ, एतना सारा गन्ना बोए ही, का करी आखिर कुलिया? देख लो भइया, दोनों ओर देख लियो, देख लियो, हमरे अगवो देख लियो गन्ना, पिछवो देख लियो, एतना गन्ना बा। बताओ, बताओ भइया, यही में से एक गन्ना अगर हम दे दिए तो दखिनहिया भतार काटी तो का ओकर कम पड़ जात? लेकिन आपन चिजिया एकदम सोना के नाइन सिरजत ही, हमार चिजिया माटी रहत है। हमरे घर मा दाल, तेल, नून, अचार, खटाई, कौनो भी चीज जैसे घटत है तैसे हमरे घरे कटोरा लिहे, अचारा में गठिया के लेके चल देत ही। अब आपन चीज देख टाइम उनका करेजा सुखाए जात है। तो हमहू केहू से कम नाई है भइया, केहू से कम नाई है। चलित है आज हम गन्ना जेतना हम तूर के मुड़े धई के लाद के लइके जाए पाइब, ओतना लइके जाबे। हमरे घर के बहुत खाए ही, बहुत खाए ही। अरे हमरे झिनकुआ के बप्पा जैसे सब आवत है सऊदी से कमाई के, तैसे जैसे हमें साड़ी लावत है, तैसे वनहू खत्ती लावत है, जैसे हमार भाई पटीदार बनी है। और आपन चीज देख दाई उनका करेजा फाट जात है। अब चलित है भइया गन्ना तूरे, तनी आप लोग देखा कि ललकी दखिनहिया आए ना पावे, नहीं तो हमार करनी बिगाड़ दिए हैं। जेतना लाद के आज लइके जाए पाई, ओतना ले चलब घरे धरब। अच्छू है बैठ के। हाँ, देखा भतार काटो लोग का करत ही, हमार मांग मांग के खात ही तब नाही। ओहो बड़की जिज्जी, तू सारा गन्ना हमार तूर तूर के मार के एकदम उच्छिन करे जाती है, तोही खत्ती बुआए हैं। एतना मेहनत लागत है, गोड़ा हुआ का ओकरे बाद में तब बुआओ। एतना मेहनत से पानी चलाओ, खाद बुआओ, दवाई मारो कि किन्नाई ना, अब ओकरे बाद में तू चोरी करत है हमरे गन्नवा के, और ऊपर से कहली चलो एक ठो गन्ना दे दियो, भतार काटो तू हमार गन्नवा चोरा चोरा कुल ले जाती चुई लेबो, हाँ? तोही खत्ती बुआवा है, एतना सारा मेड़ी गन्ना मराई गए, तोही खत्ती बुआवा रहा हमार गन्नवा मोटका ना। अरे बाप रे, ई भतार काटी सूंघत सूंघत पहुंच गई पीछवा से। हाँ, अरे बाप, हम का करी? कौनो उपाय करी, अरे कौनो उपाय करी, नहीं दखिनहिया गरियाई हजार हजार गारी, दादा गौवा मुँह नहीं देखावे लायक रह जाबे। अरे बहिनी दखिनहा तू हुआ, हम डेराई गए, हम कही कि जैसे चुरैलिया आई गए। तब जानत हो बहिनी, आए रहेन आपन गोहुआ देखे हुआ कि देखी जामत वामत है कि नहीं। तब देखेन तहार गन्ना आई है कि हे दखिनहा खेतवा में केहू गन्ना बोए हुए है का, तो यह देखत रहेन देखी नरमका हुआ कि कड़क्का हुआ, हथिया झुल्ल हुआ कि ये जौन यहाँ को गौवा दिया तो हम सब बोए दिया था, वह गन्ना हुआ। भतार काटा चट्टी नियम मटकन गदहिया गाड़ी नियम, सारा गन्ना हमार चोरा चोरा धइले थी, ऊपर से पॉलिसी मारत थी, सफाई मारत थी मटकन।